कि जिंदगी की ना टूटे घड़ी, चुमा दे के ना ले लो घड़ी। ओ ढकेलू। हाँ साहब। क्या कर रहे हो? अरे साहब, वही कल वाली फाइल हम देखत ताकत रहे। अच्छा। हाँ। किसका केस लिखे हो? अरे राम खिलावन के। राम खिलावन का? जी। पैसा से दिए कि नहीं? एक्कौ रुपया ना देहन साहब, कहन बिहान आए लइ जाए। हाँ? हाँ। कल आए तो उसको रात भर जेल में बंद कर देना, ठीक है? हाँ। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। साहब, एक एफआईआर लिखे के रहा। बोलिए, क्या परेशानी है? परेशानी ये बाटे कि एक जने बाटे टोचन। टोचन? हाँ। ट्रैक्टरे वाला टोचन का भैया? नाही साहेब। हाँ। वो बाटे न अगुआ है न, अगुआ। अच्छा, अगुआ। हाँ। क्या हुआ, बताइए। अरे साहेब, का बताई तोसे, हमरे लड़के के शादी कराए नो, और लड़की आए हमरे घरे, पूरा राती गहना गुरिया जितना रहा, लइके फरार हो गई। अरे साहब। फरार हो गया? हाँ, अब बहुत पता करत है, कतौ भी चारू ओर रिश्तेदारी चारू ओर हेर जात है, लेकिन पता ना चलत है। ए साहब, ई तो बहुत बड़ा चोर बा सरवा, कहा जौन बा। सही कह रहे हो, एक काम करो। साहेब, 1 लाख रुपये लेहे रहे अगुआ उहे टोचना। 1 लाख रुपया? हाँ। उनकरे बाप का नाम भैया? उनकरे बाप का नाम होई रमेश्वर। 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 हाँ। हाँ। लिख ले साहब, लिखे, लिखे, तुरंत लिखे। हे भैया, लेकिन एफआईआर लिखौनी 100 रुपये लागत है। 100 ना, 150 रुपये देब, 1 लखवा मिल जाए हमार, तू में से दे देब साहेब। नहीं, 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 कैश लगता है यहाँ। हाँ। साहेब, बहुत परेशानी बाटे, एक्को रुपये लेहे ना आई बाटे। हे साहब, गरीब मनई लिख दे, फिर हमें से मिलबे करे। दे देना, उधार है। तुम्हारा भी उधार लिख लेता हूँ, ठीक है? ठीक। साहेब, कब हमें बुलावत है ना? फोन जाएगा आपके पास, बुलाएंगे ना। नंबरवा लिख लें साहेब, तब तो। नंबर बोलो। 8932। हाँ। 024। और? 331। ठीक। साहेब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। जा, जा। साहब, ऐसे ऐसन केस आवत बाटे, हम सब मालामाल होइ जाब अगर चाहब तो। तुम यार पहले बोल दिए 100 रुपए, 1 लाख की उसका चोरी लेकर गया है। हाँ, लोग 5000 लिए उससे तब भी ठीक होता। पाँच ना तो का 8000 लेके चाहत रहा तब तो। लेकिन हम तो बुड़बक है सरवा, दिमाग को हमार काम ही नहीं करत साहब, एक आध दाई। इसीलिए कहता हूँ चुप रहो। चला जाए साहब। ठीक है। हे भाई, ये रुका, हमरे बहुत तेज भूख लाग भाई, खियाई देता है। ना जान ना पहचान, बड़े मियाँ सलाम। तोका जनते ना है, तोका खाना कहाँ से खियाई दिए हम? अरे भैया, घरा बनवाए हो, कुछ खियाई दे, जान पहचान का टेंशन ले है। ये देखा भैया, हमरे घरे खाना वाना बनाना है ना, और न बनबई करे, जानता है? हाँ, एक जगह ही नेवता मिले, हमहू के वही चलता ही खाब, हमहू कहा तक चली खियाई दे तोहू के। चला भैया खियाई दे, और तू हम जान ले, जो तू हमका पाई है ना, जान ले कोहनूर हीरा पाई है। अच्छा? हाँ, चला हमका खियाई दे, तब आगे जोन जान पहचान हो। अच्छा, चला। हाँ, चला। चला। और भाई ने 2 दिन खाए होइ गया है, जान ले खूब हचक के खाए, कोहड़ा पूरी नंबर 1। अरे हमहू खाए हचक के खूब, पालक पनीर बना रहा है। हाँ सही है, वही रे नलको चल तो मुँह धोई ले। धोवा भैया धोवा। ए चला हमहू धोई ले। हाँ, तो धो, धो, धो। और हे भैया। का हो? हम तोसे एक बात कहा है। कहा? कहा थी है ने, खाई वही चले है और बड़ी रात होइ गई। अभी सोवे के व्यवस्था कर देता अपने की है, ठीक है। ए भाई, कुल तो ठीक बा, लेकिन सोए वाला व्यवस्था हमरे हियाँ नाई ने। अरे भाई देखा कुल की है तो अब इतना ना कह सकत है। नाहीं भैया, हाथ जोड़ता है, तू जा खाए आ, तोका खियाई दे है, अपने घरे दुआरे जा, और हमरी हियाँ एकर व्यवस्था बा वो नाई। देखा भाई, खाना खियाई दे तो आज अपने घरे सुतावा हमका। एक काम करा, खाना खियाए है, जा अपने घरे चुपचाप, अब मगजमारी हमसे जिन करा, समझा कि नाहीं? अरे राजू, कैसे जाए घरे, पगला उगला गया का? कितनी रात होत है? रात हो चाहे बिरात हो, ओसे हमसे मतलब नाहीं ने। अरे यार, तू खाना खिया दे रे, एहसान कर दिया का मेरे ऊपर? एहसान है के? अरे, तुम का झगड़ा करते है रे? साहब, झगड़ा में कुछ नाहीं गया। साहब, ये खाना खिया रहे, हम कहे आज रतिया यहीं सुता देता अपने घर, सवेरे में हम चला जाए। तो रिश्तेदार है? नाहीं साहब, हमारे रिश्तेदार उश्तेदार कुछ नाहीं है ने। हाँ। हाँ, हमका हाँ ही मिल गया, कहन भैया बहुत जोर भूख लाग बा, हमका खाना खियाई देता। हमरे साहेब दया आई गया, हम ले गए एक जगह ही तेरही रही, वही खियाई दे इनका, हमहू खाए वही। अच्छा। अब खियाए के बाद आवत हन, हाथ मुँह धोए, कहत हन, हमका यहीं रखा है अब अपने घरे इतनी टाइम। अब कैसे बतावा साहेब, न जान न पहचान, इनका अपने घरे में रखी हम। अच्छा। जबरदस्ती? जबरदस्ती चोरी करता है साहब। ऊपर से सीना जोरी। तुम्हारा नाम क्या है? साहब, हमार नाम टोचन अगुआ साहब। ए साहब, तो नमवा जाना पहचाना लागत है। वही तो। एक काम करो, तुम चलो, तुमको घर छोड़ देते हैं, ठीक है ना? हाँ साहब, ठीक बा, घरे छोड़ देई। हमहू डरात है कि चोर चंडाल मिल जाए रास्ता में। चलो, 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 और तुम अपने घर जाओ। हाँ साहब, ठीक है साहब। इसको लेकर चलो। चलो साहब, चलो। आओ, आओ, इधर आओ। हवलदार। हाँ साहब। साहेब, ये हमका थनवा में का लिया के लाए हैं? अरे यार, टेंशन काहे ले रहे हो? आज रात यहीं सो जाना, कल सुबह जाना। अरे नाहीं साहब, हम यहीं न सोइ पाए, बड़ा मच्छर लागत है। ए भैया, मच्छर एक्को लगी है, ग्लाइसिल पूरा किनारे किनारे छिड़कवाई दे बाटी। अच्छा ठीक भे साहेब। हाँ। जौन बा भेड़ियावा कम्बल जिन दिहे, रजाई बढ़िया दिहे। नंबर एक, एक काम करो, पी लो, पहले पानी पी ले, पियास लाग। अच्छा ठीक, ठीक। हाँ। ये का बताओ। बताई साहेब ने? हाँ। और जान ले कि थाना में आज हमका लिया के चला आए हैं, कोनो बात नाहीं बे, हमका सबेरे दुइ तीन ठे शादी करावे के बा। अच्छा, अच्छा। हाँ, और साहेब ने अगर ऐसन कोनो बात होए शादी उदी तो बताइए, हम कराए देब। कोहिनूर हीरा है साहेब हम। अच्छा। अच्छे अच्छे घर बसवाए देब हम। हवलदार। हाँ साहब। लगता है यही टोचन अगुआ है। हाँ साहब, एक काम करो साहब, कौनो फोन लगावा। लगाना तो पड़ेगा, रुको, बात करते हैं इससे पहले। ये बताओ, कोई लड़की है शादी लायक? अरे साहेब, एक ना हजारों लड़की हैं, नंबर एक लड़की हैं, सिर्फ आप लड़कियां बतावें बस साहेब। हमारा यही हवलदार है। साहेब, ऐसा मत, कुकुरे बिलारे के शादी करा तो हवलदार है। तो 2 दिन बाद नया साल लग जाएगा ना? तो इसी 2 दिन में लड़की और लड़की के महतारी बाप को सबको लेकर आओ, यहीं पर देखा देखी हो जाएगा, सारा व्यवस्था हम यहाँ कर देंगे। ठीक साहेब, कुल तो ठीक ही बा, लेकिन आना जाना बहुत खर्चा पड़त है साहेब, कम से कम 3 लाख रुपये के बजट बन जाए, उतनी दूर जाब लियाए काई। अरे यार, पैसे की टेंशन क्यों ले रहे हो आप? 3,20,000 तुमको दे देते हैं, ठीक है? ठीक साहेब, तब तो शादी जान लो चुटकी बजाए के हो जाए। हवलदार। हाँ साहब। एक काम करो। हाँ। रात हो गई है। हाँ। इनको घर छोड़ के आओ, ठीक है ना? ठीक। ठीक है, जाओ। चला हवलदार साहब। हाँ। चला। हमार शादी हम बढ़िया से कराई देब। आवा तोहें बताई थे। लेता दू ठे बकरी जियाइए बचवा। ए साहब, ओका छोड़ दिया है कि ना आज? अरे, अइहैं का है ना, ना अइहैं तो मारब चार लाठी ससुर के। टेंशन का ले यार तू? आवत तब बताइत हम। साहेब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। साहब देखत है? हाँ, हाँ। लड़के के बाप हैं। अच्छा नहीं है? अरे, हाँ, गलती से मुँह के लड़की के बाप है। अच्छा, लड़की के बाप है। हाँ, साला हाँ, डाकू लग रहा है। हाँ, साहब, और ये साहब लड़किया है। अच्छा, अच्छा। और ये लड़की के माई है। ओहो, दे, समझ रहे हो ना? साहब। महतारी बिटिया। लड़किया ठीक बा ना साहब? एकदम, एकदम ठीक है। ए दादा, लड़किया ये है। ये लड़कवा है? हाँ। लड़कवा तो एकदम चौचक बा भैया। अरे बिटियो से पूछ ले, ठीक बा कि नहीं? अरे बच्ची, लड़का तोका पसंद बा कि नहीं? हमका पसंद है। अरे जब पसंद बाटे तब तो चकाचक ही बे। हवलदार। हाँ साहब। इन सबको अंदर ले जाओ। हाँ, एक काम करत जा, अंदर चलत जा, अंदर। ओ साहब, अरे कुल व्यवस्था अंदर में किहे हैं का? सब व्यवस्था एकदम अंदर ही है। हाँ, सब व्यवस्था अंदर, टेंशन नहीं ले। ऐसे अंदर ही रेंग जाते रहे ना, ये छेना उना बाहर धर दे, चिड़ै उड़ै हग देही, माछी उछी हग देही, दिक्कत हुई जाए। अरे साहब, तो जाने आप सब व्यवस्था बहुत बढ़िया किहे होंगे। सबको अंदर ले जाओ ना। हाँ। ए, चलो जा, चलो जा। दादा, चला, कुल जो नाश्ता पानी की व्यवस्था बा ना, कुल अंदर ही होए। चला। हाँ। चल रे बच्ची, चल। अंदर सब जने, कुल व्यवस्था अंदर ही बा, छोला भटूरा बनवाए है, चला जा। चला जा जल्दी। अरे साहब, तो सही है। चला। अरे मोर माई, अरे मोर माई, अरे दादा, अरे बाबू, अरे मोर माई रे, अरे मोर माई, आय, ओ, अरे मोर माई रे, ओ, अरे मोर माई रे, आय, अरे मोर माई रे, ओ, आय, अरे मोर माई रे। आओ, पानी नहीं पी लीजिए ना बढ़िया से। ये बताओ, छोला भटूरा अच्छा था कि नहीं? जिंदगी में पहली बार इतना बढ़िया छोला भटूरा खाए साहब। कहाँ कितना बढ़िया साहब खियाए दिए, कवन गलती किहे रहे इतना बढ़िया छोला भटूरा खियाए हैं। अच्छा, पूछ रहे हो क्या गलती किए थे? अरे और क्या साहब? तो ये देखो, फ्लैक्स बैग। बाबा! ए! बंद करा। काहे को? चला बरात आगे ले चला। अरे नाचे देबा यार की? अरे जब ही कुल समय खतम हो जाए तो आगे का हुआ? जल्दी चला। चला, चला। अरे भैया टोटन। क्या? अरे, जल्दी करा। जल्दी का थे? तुसे हमार से एक बात मनबा ना, तोका से ऊपर पहुंचा दी। ठीक है, कौनो बात नहीं, जल्दी करावा। हाँ, ये भाई, जल्दी चलावा यार, चला। बिदाई उदाई करा, जाए चुप रहा। जानत हूँ, चुप रहा। जल्दी चलबो, लेट होत बाटे। चला बेटवा, लिया चला जल्दी से। जल्दी चला। और जा जल्दी। ए दादा। का हो? बाय ओय के काम ना चले, फोन ओन कइके बतलाइ ले। अरे भैया, फोन कइके तो बतलाइ लीन जाए, घर पहुँचे तो दा, 1 घंटा बीते दे, तो एकरे बाद बतलात ही हैं। हाँ तो ठीक, बतलाइ ली है। हाँ? ध्यान दूर रच के बात के हमरे। ठीक बा। हाँ। ले भाई, चला जल्दी परछन उरछन करा दी, हम अब लेट होत बाटे। अब का था? अरे परछनिया न करवाउबा? बिटिया हमार विदा भई, 2 घंटा होइ गया, पर अबहीं लौटा है तू। करे नउआ, हाँ। तो दुपहरिया में आई है तो बर बिदाई मांगे, बिटिया इनकर कब्बे चली गई। ओकर हम जिम्मेदार ना है, हम हाथ पद दो, हम जाए अपने घरे तब। थोड़ा बाबा। ऐसन बा ना, हाँ। वही नौनी के भेज दे तो ओकर हाथ पद मिल जाए। अरे तो 10-50 देबा भाड़ा करावत ना दूर तक यही हम। अरे हमहू से रात में जागा है, बियाह हुआ कराए है, चल से हमहू से सोई वोई, 1 घंटा बाद आए। तोहरे से घरे आवा याद नहीं बाटे नउआई करे। आज बाद आउब ने का जान ले जाया। जा जी नहीं आया, जा। हाँ। चला हो दादा, दूसर नाव मिले, चलाओ चली। हाँ, घोड़ा कसार के। आवा। हाँ? ये दादा। का हो? अरे फोनवा लगाइबे, कितना देर होई गे? हाँ, लगावत है राजू। लगावा। हेलो। हाँ बाबू। अरे हम कहत ही बिटिया घरे पछवारे तोहरे हम आए खड़ा रहबई। बाबू। ठीक बाबू। हम कहे जितना गहना गुरिया होई न, कुल उठाए लियाऊ बटोर के। अच्छा। हाँ, सास ननद के कब गहना जिन छोड़ू। तैयारी बनावत ही बाबू। हाँ, हाँ, बाहर बिटिया तैयारी बनाए रहा, हमहू तो तैयार ही यही। हाँ, 2 लाख रुपया रखे हैं, बस वही प्लान बनावत है। अरे निकाले। बिटिया, तब तो कामइ बन जाए एकदम। हाँ, जल्दी से लेके आवत है। ठीक बा, ठीक बा, हमहू ही खड़ा है। कितने बजे तक अइबा? अरे बस 1 घंटा लागे हमका सब आवे में। चला ठीक बा। हाँ, टेंशन जिन ना हमसे बाकी। हमहू निकलत है। हाँ, हाँ। ठीक बा, रखा। ठीक। बतावा, चार ठे गोरू परा बाटेन, 9 बजे जात बा, एका ससुर के बियाह कराए दे, तो निकरता ही ना है, का जनी कितना सोवत है। निकरता रे। ए बेटउआ। अरे ससुर, 9 बजे जात बाटे। का बाबू? अरे त काउ करत रहे इतना देर तक रे? 9 बजे जाता। निकरित बाबू, देखे खाना ना बनाए होए। कहाँ बा? उ तो सबेरे देखाता ही नहीं, उ तो लगा होई चाहे। उ तो सबेरे उठी, हमका लगत रही ना घर में। और कतौ कतौ नहीं देखात, देखत कहा कुल दुआरे मुहारे, हम तो सबेरे वही सुता बाटी। हम तो सोची खाना बनावे उठी सबेरवा। कहाँ गई उ? तोका नाहीं पता बा? नहीं। अरे ससुर, तोहरे लगा सुती रही कि और केहू के लगा सुती रही? अरे बाबू, सझुआ के हम सोए सबेर होइ गया, रुका हम घर में देखत है। देख, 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 बाकी कतौ भाग वक्त ना जाए। अरे बाबू, पिटिया नाई बाटे जोन दे रहा। अरे हमारे बापा हो। वो लेके भाग गए हम। अरे ससुर, 2 लाख रुपये बाबू धरे रहे। अरे बाप हो। बाबू, हमका लागत टोचन करा काम है कुल। अरे हमरे राम, हम समझिन न पाए, फराड लड़की से तोर बियाह करवाई दे, टोचन आई, और हमहू नाहीं समझ पाए। एक काम कर, चल, चल टोचना की देखी कहाँ बा सरवा। ए भैया, ए टोचन। कहाँ नरिया तहा? अरे दादा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे एक बार दादा कहाँ गए महेंदर? वो गएन घरे अपने। अरे दादा, कौन घर? ये है उनकर घर? ये हमार घर है यार, भाड़ा दे रहे उनका। अरे मोरे राम, अरे सोचे उन जवन हन टोचन, टोचन। हाँ, हाँ, जानत है टोचन। उनका हम 6 दिन बीते भाड़ा दे रहे एकर रूम आपन। अरे महेंद्र काका घर है ई, उनकरे लड़की के शादी भरा हमरे बेटवा से। कवन लड़की, कवन टोचन, हम जानत नहीं, ई हमार घर है, ठीक बा? चला जाना भाई, पुलिस हम बुला देब तोका सही। अरे मोरे रामवा हो। ए बाबू, हाँ? लागत हमका सबका चूतिया बना के लूट ले हैं। ए भैया, ते टेंशन जिन बेटवा, हम जात हई अब्बे FIR कराई के आवत हई हम थाना में। हाँ बाबू, चला तुरंत। टोचन के नाम कराब हम। समझ में आया? अरे साहेब, बहुत बड़ी गलती होइ गई। अब जिंदगी में कभऊ ऐसे न करब साहेब, एक दाएं छोड़ दें आप। छूटने के लिए एक काम करना पड़ेगा, जितना पैसा लूटे हो, सारा पैसा, सारा गहना लाके थाने में जमा कर दो, नहीं तो अब की बार जमानत नहीं होगी पूरे परिवार की। ठीक है? ठीक है साहब, ठीक बा। और टोचन, अब की बार टोचन ही नहीं, सोचन मोचन गोचन सब बना देंगे। हाँ। ठीक है? अरे साहब, अब की बार अपन नाम टोचन से बिल्कुल अलग कर दिए। जाओ और कल सुबह तक लाके जमा कर देना, ठीक है? ठीक बा। मार दो लाठी साले को। दादा।